ए माई, आवा, जल छोड़ दे, नाती हरे आई हैं तोहार सब। आई गई। नहु के, इहू के। एक तो इतना घाम है, पता ना है कान क्या कर दिया, इनके घरे चले के ना सुत साका है तनको। ए चंद्रमुखिया, चंद्रमुखी, यार तोरी कहाँ बाटे? जा भैया अपने अम्मा को बुलाओ यार तो। आइए। का बाटे चिल्ला के धई देता है? घरे तोरे चलो लग ना सुध है का? सुध तो है, ले पनिया पिया पहिले, तैयार तो वही चलते नहीं। अरे जलेबिया लाओ निकसन वाली। अबे काल इतना जलेबिया कम खाए रहा। अरे कम खाए रहे का हुआ, ओकर बचे होए तो लावा खाई। पी ले पनिया, ढेर जलेबी जिन खा, नुकसान करे। नुकसान ना तो मुँह करे, बता बतिया तू। ई पनिया कैसन धनिया है, धनिया तोरे बाबू टंकी में धनिया धोए हैं का लागत हमका? धोए रहा हूँ, ये पता ना है। टोटी से रोक के लेके चली आवत ही। धनिया है, धनिया है। आए तोरे भैया पहुँचाए कि ना? हाँ, आए तो वहाँ पहुड़ा हैं। पहुड़ा कहते पहुँचाई हैं कि ना, हम जाए, हम सब पैदल है। जा पूछा जल्दी, हमका बतावा। का बताई, पूछ। हाँ ना, जल्दी बैग सैग लेके निकली चली। भैया, ए भैया। हाँ दीदी। चलबा पहुँचावे हमका? जा चली जा दीदी, मेरे बहुत थकाई लाई है। अब चली आवा तू, काम निकल गया इनका सारा उ ना। रुका तनिक माई भौजी से मिल ले चली। अब हम मिलाब तो का माई भौजी, अब सीधा चली चला बताई अब तू अब। हम ही एक पैसा में रुकब ना, एक पैसा का हम बता देते, चला सीधा पैसे पैदल है। चला। रहा सारे सोवत होए दीदी, आज हम दोपहरिया में घुमाओ सारे ले जाए के। जल्दी जल्दी चले रहा यार, हिर रेखे रेखे चलता है सबके हूँ। चलता ही मारे हा दिमाग खराब करे, दोपहरिया में मारी डावता है। और बैठी रहा, गप्पा मारा ही सुबेरे से बैठ के तू। तनिक जूड़ उड़ ना होए दई है, हलबुलाई गया है दोपहरिया में कान क्या करे के है। हाँ, चलत बताई तोहका भाई हम। तब तो कहे मरे भैया पहुँचाइए, रुकी रहा, हमका अगवा जाए दे, त अपन आवा तू। आवा, बहुत रेखे रेखे चलती है। जाते ना। जाते ना है, सरऊ नहीं के। छठी के दिन का आवत ही आए रहे ससुर नहीं के, लियाई चला गए सरऊ नहीं के। तो लियाई के गए नहीं, ओकरे से लिया तोहका ना आवक चाही, गाड़ी उड़ी तोहका ना लेके आवक चाही। तोरे बाप गाड़ी हमका दे यहाँ जौन हम लियाई जब तोहका हम। खरीद ना सकता कमाई के? खरीद कमाई ला चली है, चला। बतावत या। ढेर कानून ना करू, हम बतावत देते ना, मामूल खराब ही ठीक हो ना होई। अरे, अरे भाई, भैया, ला तू नहीं। अब तो भाग गया तू। सारन खंभो लाई ही गाड़ दे यहाँ। चला, एक तो चले न पाई है ना, रोन खान चली, हटा वो मुड़, चप्पलवा छूट। जौनो हमार ससुरार हो गया सा, कोनो सवारी ना रहत है कहती। खंभवा मजबूत है सार, गिरे ना। चला, चला। हाँ, देख के चला तनी। चला, बढ़िया आई है चकरोट। चला। बहुत, हाँ? कोरी लाला थक गई। अरे यार, पैदल चला यार, ऐसे देखा था घाम में हालत खराब है, तो वो कोरी हम ले ली। चला भैया, चला, समय पहुँच जाए, 1 घंटा रास्ता और है बस। वो तो ना, ना गाड़ी वाड़ी वाला के लिए आए, चले घाम में डाही डावता है, मारता है। और बैठी रहा सुबेरे तक हुआ, तोका हम भिनौखत कहा था कि सुबेरे घरे चले के है। चले के है, चला। चले के है, चला। आवा तो आहे मिला। कहो, कहाँ लौटा हा? बस यहीं गए रहे, कैसे तू सब पैदल है? अरे यार, बतावा, सुबेरे से इनका कहा था, चली चला, लेकिन ये मानत यहाँ ये। ये यार, मलवा मस्त है। ढंग के बोला ना भाई, मारा गिराई तोका हम बताओ देत ही तोका हम। अरे यार, हम ही मलवा की बात करते हैं। अच्छा ही। कहा भौजी, घमो यार, तू पैदल लिया जाता, पागल हो गया का, करिए हो जी तब ये। तो कौन बहुत गोरी नहीं है ये? एक काम ना करी। हाँ। हम भौजी के बैठा के लिए चलते, तू पैदल आवा ना हो। अरे तो भाई जूतवा निकाल के मारा, बता, बता। कहाँ हम कैसे ना फिर? तू पैदल आवा ना। नहीं तो एमे नहीं हुआ सबके हूँ। ना है सबके ना हुए। बता, बता, तू जा भागा, हम पैदल आवत है, जा। लेके अपाची घूमत यहाँ दोपहरिया में, पता नहीं कहाँ के हम मन कत यहाँ, हरामखोर। हमका जाइन दे होते तो। हमका जाइन दे होते तो, कहीं बतावत है, मैं जाए देब तोहका, चला, घामो में अटक के। तू रहा पे उते अकेले। मरा अटक के घामो में, भैया घाम लगत है। हाँ, ला तू टोपी लगा ले, बताई, बस। चला। चला, चला भाई, चला, धीरे धीरे पहुँच जाए हो समोता घरे आराम से। हाय राम हो, अबहीं तनिक छाहर मिला। बैठ जा, सोहताई ले रच के यही। अबहीं सोहतवाई लेब तोका, आज हम सारे घामे में तोका हम लियाए चलब। बैठा, अच्छा, बहुत ज्यादा बना ना ढेर के, जानक नाही का पैदल चली आवत है तोरे बहुत ज्यादा बना ना कहि के। आइत नवा अब। आय राम हो। तनिक ढंग से बैठा मनई। हाँ, नहीं मनई खान बैठी बतावत यह है। आ काव कहेन तोर भैया पहुँचावे क्या? काव कहेन सुना ना का? काव कहे हन? कहेन तो जा चली जाबे, थकाई लाग बा। रहा सरऊ, इनका बताऊ, इनका हम। ए सरऊ, सढ़ुआइन छोड़े के बाद तकिया ससुर मारुति बुक कइके चला गए हैं। और हमका छोड़े के बाद सरऊ कहा तहाँ थकाई दुनिया को लाग गा है। उ तो सबक बात यह, सढ़ुआइनी और ससुरारे के हाल कुछ दूसरे होत है। ससुर बतावा निकलेन का कथी, 10 बजे निकले हैं, लौटेन 1-2 बजे, बतावा 3-3 घंटा सढ़ुआइन छोड़ा तहाँ तकिया पे ये। चला घामे में चला है, ढेर के अब नाचा जिन। चला, उ तो हमहू का होते खेते दाव मेड़े लेब। समय आए हमरो। कौन तोहार समय है? अब अगर अब कहबू हमका नैहरे जाए के है ना, तो फिर मार मूड़ो खराब होई, हम बताऊ देत ही। केथक मूड़ खराब होई, जबकि गाड़ी ना खरीद सकत हा तू कमाई के। तोरे बाबू गाड़ी हमका देहे हैं? तू खरीदा गाड़ी। काहे हम खरीदी? बतावत यह है। चला, ज्यादा जिन बोला, ई बतावा, जलेबी उलेबी लेहे है कि ना है मैं? कहाँ लेहे आई जलेबी? यही बार जवइया रहे माँ, इसमें ले हमके कई जान बदम बांध के दे, जाए दे, हाँ। तो हमका का पता तू जलेबी अभी ना जाती है, माँ इसमें लेहे हो तो कुछ पानी उनी पिया जाए। भैया, पानी ना पिया सा है? हैं? मूड़ खोल ले, टोपी हटाए के छान ले ले थोड़ के। अरे तो जौने कहे ससुरार होइ गया है सार, कौनो सवारी के सुविधा है ये ना, सब कच्चिन मेड़े दाव रोड है पूरा है कहती। मारा डाह डाया ही दोपहरिया में, मने कहा जूड़े में लिया के चला। हाँ, जूड़े में लिया चली। भैया तोहरे यारन छठी घामे में चली गए हू तब तो। अरे तो गाड़ी से गए रहे, तोर खान पैदल नहीं लिया एक गए रहे ना। तो हमका ना सब पहुँचा सके हैं? संझवा तक लखे होता, कई जान पहुँचौबे करते न तब। कहाँ संझवा तक, इतना समय ना है ना, बतावत या। अरहर काटे के है, गेहूं सार नहीं के पियरा झरत या है। पियरा झरत या भले झर जाए, फिर अगले साल जामे हो हम सब। बतावत या है। तेल सबसे पहले तुहिन पिया तू सारा जितना हो, सब्जी में अड़ाइया तेल अड़ाई देबू। खात है तुहिनो का? खा, बड़े हमका नीक ना लागत। तबे मोटान है खाई के। खबे मोटान है, बतावत या है। ई तोहरे ओथक देर ना बा मोटाई हमारे। चला उठा, चली न होए। चला, दादा पैदल रे। चला, थोड़ी देर रही है रास्ता, आराम से निकल चला। अच्छा, ये बतावा, 1000 के धोती दुहू और अपने भतीजन के करधन दुहू, तू का पाऊ? 1000 के नथुनी पाए, 1000 रुपया के साड़ी पाए ही हमहू। आ, ये नथुनी? और का? इस तरह से हमरे हियाँ चूरन मिलत है। लाओ, दो चार ठे हमका दे दे चूरन हम खरीद के फिर। हाँ। हाँ, कई के बनवावे के कौ दिन का। भइले हवलदार हो नथुनिया पे गोली मारे। ढिया, ढिया। चलिए, चला घरे। कई दिन करा, चला, चला, चुप मार के बस। चला, पहुँचे ही अब। अब ऐसे चले। और छटंका? हम आइ गए ससुरारी से अपने। आइ गए। तो आज दतवा बहरवा चलावत है। जा, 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 जा। हाँ, हाँ, जा। आइ गए अपने घरे। माई, ए माई, आवा, जल छोड़ दे, नाती हरे आई हैं तो हाँ सब। आइ गई। घाम में रहा। भाई, मारा निकुरो भरता होइए तो है। हमरो ऐसे छोड़ जा। इनहू के, इहू के। का बा रे? तू का मार धार रोज छोड़वावत है, तो ओका के पकड़े आउ घरे से तू खुदे है। मारा बे खा दे भाई, सुधर गया बे तू, मारा था। मारा के बिना? तो का ये बरे मारे तू 3 दिन जाए ससुरारी में जीता बाबू हमका उनका सीधा बोलत है। काहे बिना तोका बोलत है तो हम का करी? चला अरहर काटा ले कुल्हरी। ना काटब, अबे चलते थका है, अबे गोड़ में जाऊ जाए ले, जाब। गोड़ में जाए लेंगे। हाँ, यहाँ बहुत का हमरे भूत प्रेत ना पकड़त, का बतावत है? तो खुदे भूत प्रेत है साथ होगा के पकड़े? होगा भूत प्रेत देख के खुदे डेराई है। इनका समझा लेना, मैं थूर देब वहीं का हम। चला अच्छा। थका रहे ना, कोला परन रहते पे। चल। कहो जीजा। का सारे, तू का करे आई है फिर अब? यार, ये बैगिया दे आए हैं और रिसिया तू भाग गया यार। रिसिया ना, वैसे तो सब सहूरे है सारे नहीं के। कौन सहूर है? पहुँचावे कहे, कहे जा, चली जा। अरे, वो नींद में रहे, वैसे कहि दीन है, हम कहे भाई सझवा कहीं पहुँचाए दे। तो का करे आ रहे हैं? ये बैगिया दे आ रहे, छूट गए रहे। सरऊ नहीं के बतावा, लग बैठा नहीं, लग पहुँचावे के, ओकरे बाद बैग दे आए हैं। हुआँ हेरवा छूटा है माई, हेरे हेरत यहाँ पूरे गाँव में कौनी में गएन। कौनो में गएन, वैसे सब तो सहूर है यार, सढ़ुआइन छोड़े के बाद सारे नहीं के गए, छोड़ ये मारुति कार से, ओकरे बाद 3-3 घंटा बाद लौटत है। अई बतावा, हम रोड रोड देखत आओ तो कहूँ देखाना ना, कौनी की आया मेड़ेन डाँड़े का? उहे सीधा से वरिये जो शॉर्ट का रास्ता उहे पकड़े सीधा, और कौनी की, तो ये मुरैतन वाला। और का करबे तू? का करबे फिर? जा फिर घरे, जा तो हम सब पहुँच गए अपने घरे। चला ठीक है, जा। पानी उनी पूछबू पिए के? चला पी ला पानी उनी भैया। नाही, अब गुस्सान होबे सब जने, का पानी पूछबे? गुस्सान नाही ना, छठी तो आया सारे लिया चला गया तो पहुँचाऊ दे चाहे, हुआँ जानता ढेर काम आ, यहाँ आ गया है चैती। चैती आ गया तो हम का कहे कि जौन आटे तू बहने भाग जाए रिसियाई के। हाँ, तो सढ़ुआइन वाला बात दूसरे रहत ना भाई, चार पाँच ही रही भाई, जीजा बाने कुछ ना है। चला ठीक है। जा ठीक है, जा। चला ठीक है। बताए जा, पहुँच गया घर, ठीक है? बताए देबे, कह देब गुस्सान खूब हाँ।